चवन्नी। चवन्नी। हाँ, ठीक है, ठीक है, अच्छा, चलिए, ऐसा साहब, ठीक है, ठीक है, हाँ। इधर सुना, हाँ, फूफा। मोल ना, फूफा ना कहा। हम खूबे लागे फूफा फूफा का बताओ। तब का कही, ये फूफा? वो दारी फूफा। तोहरे बुआ के वजह से हम तोहरा रखे साथे लागना, तोहर ना। इनकरे बुआ के वजह से ना है, तू अपने बुआ के वजह से। हाँ। ए! कलेक्टर साहब सही बोला करा। दरोगा साहब, तू चुप रहा। हमार दोनों मैटर चलता है ना रिश्तेदारी के। तू है उल्टा कहबे। तू चुप रहा। तू बताओ जो बताओ, फूफा, तू का बतावत है? और कहूँ जाबे ना, फूफा फूफा ना कहे। कलेक्टर साहब, साहब, साहब काम करे। ठीक। बाबू साहेब। हाँ। कहाँ चलबे? वह जौन घर देखात है ना? वह वही। हाँ, वही देखी कॉलोनी के नाम से पास फूफा। भा रहा है। ए फूफा, बेल्टो टूट गया रहा का आज? तोहरे मत कराओ बे। ए, दरोगा साहब, तोहरे बुआ के रतिया के मारत रहे ना, टूट गया रहा है, या तो रोटी डोरी बांध लिया है। चल। चल। चला देखी पक्का घर। ए, सुना। ए! का भैया? यहाँ। यहाँ आवा। दरोगा साहब, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते बाद में। के नाम घर आई? अरे। नाम का तोहार? दुखी लाल। दुखी लाल। दुखी जैसे तार मोहना बाटे। हाँ? फूफा कैसे मोहना बनावत है? फूफा ना। अरे दरोगा साहब। हाँ। दरोगा साहब, तू है, हम है, हम कलेक्टर साहब है। चल, उधर। भूल जाए, तू लोग मस्ती करत है। कलेक्टर साहब। हमका बताओ, हम जाए, अपन काम कर, समझे? रुका यार, दादा। घुस जा, रुका। कलेक्टर साहब, कॉपी खोल के देखें के नाम बा कि नहीं? नहीं, दुखी के नाम से तो रहन। देखा। ये का कुल चिराग भेजे रहे, इंक्वायरी करे बे, कुल आड़ी पाड़ी के धइ दिए बाटे। अरे फूफा जो है, हमें समझ के रहे। फिर फूफा बोले? देखा, देखा, देखा। फूफा ना बोला, हम ये घुसाई देबै पेनिया तोरे कनवा में भाई। देखा यार, कलेक्टर साहब तू ते। हाँ, दुखी राम, सन ऑफ सुखी राम। तो बाबू नाम सुखी राम हाँ, ना? हाँ, हाँ। अच्छा। ई पूरे तोहरे यार मस मत के? नहीं, बेटवा घुमा, बेटवा का है? बेटवा का है? हाँ। अच्छा, बेटवा लैट्रिन रहा, तू भूसा लेबस का? हाँ, हाँ। अच्छा। भूख लगी। फूफा, फूफा ना, हम कूट डालब। करे? हाँ। तो का सारे, ये यार, तोरे बुआ के वजह से तोका रख लिए है, तोका फूफा फूफा नजर आवत बाटे। मार कलेक्टर साहब। मेरे को तो फिर से बोले। भगा देगा। ना, भगाओ ना, मैं रतिया के एकर बुआ हमका कूटे, तू समझे नहीं देखा, है। देखा, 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 रखे। इधर सुना। हाँ, हाँ, बोला। एक कॉलोनी तोहार कट जाए अब। का हो रे? यहाँ पर है कि काहे कि पक्का घर तो पहले से रहनी, इस के आई रात जो लेके तो आज जांच के तो अरे नहीं, हमारे बेटे का है, हमारा ये में ऐसे लगा कुकुर घुसुर घुसुर काटे में लगा दिए है। अच्छा, कुकुर चला जाता है। ये पास हम का बुढ़ौती समझा ना है। अब देखा हम खड़ा नहीं पावत है। आज खड़ा नहीं पावत है, तो यहाँ का पक्का घर में बनाता है? फूफा, हाँ। डांस करते हैं का है? अरे चाहे, चाहे, चाहे के? डांस नाहीं करते, बूढ़ा एकदम जुलजुल होई के ना, चाहे। खाना नाहीं कही जाता है। अरे चाहे भाई, ए, चाहे जाओ। चाहे, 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 इधर सुना, दूसरे गाँव चल। बेटवा, हमारी जान होगा ना, हाँ। चाहे समझ ना साहेब, हाँ, हाँ। अबे तो पता। हाँ, बेटवा, अबे जवानी ऐसे, ऐसे कर। अच्छा, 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 चाहे, चाहे, अच्छा, चाहे, आज हम तो काटब बेटा। सुना, अब एक घर फूफा ना, हमारा कुल एक घर, एक कोनो ना बचे चाहे, ठीक है दरोगा साहब? ठीक, कलेक्टर। और तोहार काम है, यही है कि जनता खड़कावे का है, ठीक? इनकी घर। क्यों आए हो? बुलाए का फूफा? फूफा ना, फूफा ना, ना, मार साहब, कोहरे से हेरा जाबे। खाए ले, खाए तो, तोहन खाए ला, खाए के, अब भाई तोहन लगे नो चले बा। ए, का साहेब? घरम का झांकता, घरम का खाए, खाए, खाए ले। बुलावत रहे। खाए ले, ना भाई। बुला रहा है। खाए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। अरे, आवा साहेब। का साहेब? बात कर। 1.5 लाख। कहा तही? हाँ साहेब। ई कॉलोनी तो आस पास भई बाटे? साहेब, कॉलोनी ना साहेब, एक ही राखी हम लोग रहित साहेब, दो बाबू भाई। बाटे न तोहर? बाबू साहेब, जन नाम लेने तबई। कहाँ? चल। तोर के? जानत है जी। जनता है, जाए जा पाई। या जी। साहेब, तोरे बुआ चलतन तो ओकर रखे आई। ना बोलो। कई भाई है? चल, मतलब पहले बैग दुई के। भाई साहेब। दुई भाई? हाँ साहेब। बड़ा है, छोट है तू? हम साहेब बड़ा है, हमारा छोटका भाई कहूँ गवा। बुलावा का? बुलाओ उनका। बंटवारा का साहेब? बंटवारा बुलाउबा, पहले बंटवारा ही तो और करवा दे। ए छोटका, यहाँ आओ। आओ, ये हमारा छोट भाई है। हाँ, नमस्ते, नमस्ते, ये नमस्ते। हमारा है। ये छोट है? हाँ, ये हमारा छोट भाई है। देखा, तोहार बाबू नाई बाटे, जे गरीब दुखिया बाटे, जेकरे घरे पत्तरा बा, मड़ई छान छप्पर बाटे, सरकार उनका योजना निकाले बाटे, तो उनका कॉलोनी दिया, आवास दिया जात बाटे, और जेका फर्जी दिया जात बा, ओका काट के निरस्त किया जात बाटे, ठीक है? ठीक। ये काम समझा बा। नहीं, ठीक बा, ठीक करते हैं। ठीक है, ठीक। ठीक है, हम समझ लिया। और बतावा, दुई भाई में से एक के जने मिले, अब केका मिले चाहे, और तुसे साहब, हमें जरा बड़वा साहब। रुका रहा। अच्छा, दरोगा साहब, यहाँ आवा तू, वहाँ लंबा लंबा का खड़ा है? हम बड़ा है, इधर हमका ले दे। नहीं, छोटे, अच्छा, हमका ले। चल, हम ले पकड़ दे। ए, रुको ना यार। अच्छा, इधर। इनका से का किया, दोनों भाई में सुना दिया जाए। ऐसे करा, उ कहत हम लेब, उ कहत हम लेब। हाँ। कुश्ती लड़वाई, जे जीते उ ले। हाँ। हाँ भैया, ए भैया। हाँ, बोलो भाई। साहब लोग आई हैं, ठीक बा? ठीक। बाप माई भाई नहीं, हाई हमारी टाइम, ठीक बा? हाँ भाई। अब कॉलोनी साहब देत हैं, हाँ, ऐसा तो जौन कॉलोनी की देत हैं, ले ले, आ पैसवा आ जाए, आधा तो आधा हम ले ले जाए, चला। फिर आराम से मस्त आवा जाए। चला। हाँ, जब कहीं साहब कॉलोनी पैसवा आए, कि साहब आए नहीं। ना, ये दिमाग है ना। चलिए, चलिए, चल। साहब कह दी। साहब, आए नहीं बोल। हम कल खाना खाई गए। खाना खाई गए ना। ई तो बाजिया कैसे टांगा, पैर ऐसे टांगा जाता है। आ, टांगा, साहब, अरे। साहब, साहब। हाँ। इधर, हाँ। देखा साहब जाने, कॉलोनी में दूध लाए दे, देखिए हमका, खिनका कुछ खाते तो ले लेते। हाँ, डाल। ए, जा। ए, हाँ। वो तो साहब बात के करिए, आए, कुछ नहीं मिलेगा। नहीं सर। अरे, ये हमार चेला है, ये तो कुल नाशे करे, का गाँव, गाँव भैया, पूरा। हम ले ले, तू ले ले। हमें बड़ा भाई ना, ले। इधर सुना, जब कुश्ती होता है, दुनिया होए, जे जीते, वही मिले। देखा भैया, अगर कुश्ती ना, कुश्ती करबे, अगर समाज दर्द कुश्ती ना करवाए खुदे। कुश्ती उश्ती ना करा, हम, हमारे बड़ा भाई है। ठीक, ऐसा का साहब जाना है, जो ने खिदे थे, हमका दे दे, समझदार। हम लोग एक में रह लेबे। सीधा सुना, उनका दे देबे, तो फिर का तू भूसा वाले घर रहबा? तो उसी से का पड़ी बे, भूसा में रह, साथ में उसी का पर तू खिदे जा। ए, माई तार बा? आवाज नीचे। माई बा तो से नहीं। नहीं, माई नहीं, माई पहले चली गई। ए फूफा, घाम लागत बा। दे रे। फूफा ना। कलेक्टर साहब बोला, कलेक्टर साहब, कलेक्टर साहब। समझे? यहाँ तार फूफा, हमने तार रिश्तेदार नहीं है। यहाँ साहेब बोला, कलेक्टर साहब, साहेब, जनाए। चला साहेब, जा रहे हैं। कलेक्टर साहब, जल्दी करो। ए, नौदाजी, नौदाजी। ले लो, नाम लिख लो। एक खिदाई रख लेंगे, जोन देखो, ए, बाकी हम सब एक कम नहीं इसका नाम लिख लो, इसका बड़े वाले का। लिखा। नाम बताओ। डाल दे। का डाल दे? निहोरी लाल। निहोरी लाल, निहोरी लाल तो थोड़ा ना मोरा ना हो, ये नहीं ना, क्या? वो दूसरा नाम है। का भिखारी लाल रहा। नहीं, पता नहीं कौन नाम रहा। निहोरी, ना, दुखी लाल। हाँ, दुखी लाल। हमरे बाबू बहुत पहले पढ़ाव धावे है ना, वो सब। निहोरी लाल। बाबू नाम? किशोरी लाल। किशोरी लाल। ठीक है। मेरा नाम? ला, ये साइन करा। अरे साहेब, हिप तो नमो लिख अरे साहेब, बता तो नहीं है यार। अच्छा। हाँ। बाबू नाम साइन किशोरी लाल। रुक जा यार। लिख मत कर। चला साहेब। ये रहो साहेब, नाम। नहीं, नहीं। ना, जगह नाम से है, वही नाम से। इधर सुना? हाँ साहेब। कि अगर आए कि 10-20 हजार दे दे, तार हम पास कराई दे, ये कराई दे, वो कराई दे ना, केहू के बहकावे में आवा जिन जा जाए। ना, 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 ये सब ना होए। नहीं, ना। हम आऊ तुमका दे दे। का करे? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। आजकल जनता जौन है ना, दूसरे के बहकावे में आई जाते हैं। वही, वो चला आगे देखें, साहब, पानी 10-20 हजार रुपया मांग लेते हैं ना। चाय पी साहब। समझाई दे। हाँ। दिहे जिन केहू 10-20 हजार रुपया ना। हम तो आराम से देबे ना, खर्चा पानी देब, तोहरे के नहीं देब। नहीं, नहीं, हमका खर्चा पानी ना चाहे। जाओ, जाओ। हमका 1 रुपया तवन्नी ना चाहे। हाँ, साहब। ठीक? हाँ। नमस्कार। चवन्नी, चवन्नी। हाँ, चलो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, इधर सुना। साहब जय हिंद। आए तो हमसे दिन मिल ली, जरूर लिया है, ब्लॉक में आए के। लेवे का सवाल। ना, लेबै ना यार। देबै करब। देखभाल करबै, मतलब कितना यार, कितना ना यार, कटा पीटा बहुत से काटने, आज हमसे मिल लिया। ना, हम घूसखोर ना हो। लाल, देबै करब, लेब ना। ठीक है, आप जैसे साहब, बालक दिल खुश करेगा। चल, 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 दूसर गाँव चलो। चल, दूसर।